छिन्नी नहीं होई जाती, चली नहीं जाती। ई घर में का जनी कसक इनके बसर होई, नानी कई। अरे सासू अम्मा, हम कहाँ का जाई बताओ? अब तोहार बेटवा नहीं रहि गए, उनका एक्सीडेंट होई गवा, तो इमा हमारी कौन गलती सासू अम्मा? हमार कौनो गलती नहीं ना। अब के गलती नहीं, तोहार गलती नहीं तो हमार भैया, हमार भैया का खाई लिहा। अब बताओ तो हमारी कौनो गलती नहीं ना? हाँ? छिन्नी नहीं होई जात कि अपने नैहरे चली जाए, हुआँ हमरे खोपड़ी पे यहाँ हुआरा भूजत है। अरे सासू अम्मा, हम कहाँ का जाई बता? ई बिटिया में, अब भैया भौजी आई तो रह लिए, लेकिन कसक हम जाई, कसक रही, कौन मुँह लगाई के? आई, बेवा विधवा हनी बिटी, रही जाए चार मनई हुआँ ताना बाना मारे। अब ससुराल में यहाँ ना हक होए भाई, यहाँ रहे के, नैहरे में बियाहे के बाद थोड़े कौनो हक है। महतारी बाप तो हमरे नहीं कही के, कही के जू का भार बनी जाए हम। चली नहीं जाती जहन्नुम अपन बिटिया लइके। अब हमारी जौन है कि बियाहे का इहाँ पैसा लगी है, फिर इनके बियाहे का पैसा का जानी को कहाँ से जोड़ बटोर के लाए। भैया रहते तो भला कमाबो करते। अब नानी के बिटिया लइके, अब बड़ी तो होई जाए, का जानी कहाँ से सेवा पानी करिहैं, वही जौन है बियाह शादी करिहैं। इका भगाई दिया अम्मा जहन्नुम में, चाहे जहाँ का जाए। हाँ, ये तो रहे तो कायदा कानून से काम करई हियाँ। हे बहिनी नंदरानी, का कहतू? अबे हमारी 6 महीने की बिटिया का लइके जाई हम अपनी बिटिया का यहाँ का? ई बिटी जौना बिटिया का यहाँ लइके जाए के कहू का जू का भार काहे बनी? हिस्सा पूरा हियाँ है। कहाँ का जाबे आखिर हम? नैहरे वाले कब तक रखिहैं, बैठी खवइहैं? आय, का बेटवा रहते तुहार तो हमका भगाई देतू? जतना खेत है, सुन लिए रे, वतना खेत अकेले की तोहिका काटे के, अकेले तोहिका पीटे के, सब काम करे के घर का। अगर तू हमरे घर में जबरियन रही रही, तो पूरा काम धंधा पूरा अकेले कर। हाँ, सही कहे रे अम्मा, कौनो जन मजूर ना डारी सबके, पूरा काम इनका अकेले कराई दी मोटकी का। 10-10 बीघा खेती है, अकेले कैसे काट पीट देबे भगवान? नानी के 6 महीना का बिटिया ले ले हम। हे सासू अम्मा, जन मजूर तो डारे के पड़ी ना। हम कह दी ना, जन मजूर ना पड़ी, मने ना पड़ी जन मजूर, समझ गई है? तोहिन का अकेले करे के पड़ी, नहीं तो भाग जा हमरे घर से। सुन लिया कान खोल के, नहीं सुन लिया भौजी? ठीक है, धीरे धीरे करब जत्ता जत्ता सब बड़ी। चल री अम्मा, सारा दिमाग खराब कर दे, चाह बनाए के उल्टा सीधा। जौन है, ए अम्मा, दिया, मौर्यन के दुकान में यहाँ बनत होई समोसा वमोसा, ले जा खाई ले। चल पैसा दे दे, ले आ चले। हे भगवान, अकेले तनी खेती पाती कैसे काटब, हमरे तो समझ में नहीं आवत है कुछ। के करिहैं हमका दुलार हो, बिना माई के नैहर। के करिहैं हमका दुलार हो, बिना माई के नैहर। बप्पा मोरे होती तो अच्छा बर ढूंढती। भौजी करिन हो दुआ हो, बिना माई के नैहर। के करिहैं हमका दुलार हो, बिना माई के नैहर। का करी नैहर जाए, हमार भौजइवा तो बत्ती अच्छी नहीं ना। महतारी होते, बाप होते तो भला जाए के नैहरे में रहित। अब भौजइवा का चलता भैया हमार कुछ कर नहीं सकत ओही के आगे। कौनो सपोर्ट नहीं करी पावत हमका। रहे तो एक मिनट का भौजइवा तो ना दई। मजबूरी में हमका यही घर में रहे के पड़त। देखी जाए हमार बिटिया जाना रोआवत। अरे अम्मा तू टेंशन ना ले, जब कही दिए तो पूरा खेत कटबे करी। नौकरानी की तरह इनका काम कराई है खूब, तबई भाग के जाई अपने नैहरे, नहीं चाहे जहन्नुम में जाई, नहीं तो हिये रही। जब भैया हमार नहीं रही गवा, हैं, तो इधर है कि इमा का मतलब हिया? अरे बहिनी, कई के घरे आई हो? नहीं चिन्हे, हम तोहरे घरे आए हैं। हमका तोहरे जौन है बहिनी के बेटवा भेज दिन तोहरे घरे। सुना है कौनो बिटिया बियाहे लाग है तो वहाँ हम देखाई। ए बिटिया, लागत तोर दिखुआ है, जा जल्दी से भीतरे जा। आ सूट सलवार वालवार पहिर के तब आई से जा। ठीक है अम्मा। आओ, आओ बहिनी, बैठा हुआ है, सही घर में आई फिर तब। आओ बहिनी, आओ बैठा हुआ है खटिया में, यहाँ भैया, आओ बैठा हुआ है। पतोहिया रे, ए पतोहिया, ले नाश्ता पानी ले, पकौड़ी उकौड़ी चाह बना के ले, तोहरी नंद के देखो आए हैं। और बता बहिनी, कै बेटवा है, कै बिटिया है? ए बहिनी, हमरे एक अकेला बेटवा रहा, वहाँ खत्म होइगा एक्सीडेंट में। वहाँ पतोहिया है, वही का दुल्हन है, वही का बिटिया हमार नातिन है। वह दोनों हमें, बाकी जौन है कि यहाँ हमार बिटिया है एक ठई बस। अब यह बची है, बेटौना तो जौन है कि अपन जौन है खतम होइ गा रहा है। अच्छा, अच्छा बहिनी, माफ करे। अच्छा, अरे नहीं बहिनी, माफ करे कौन बात, जे नहीं जानत पूछते है ये मनई। सासू अम्मा, लियो पकौड़ी दे दियो, खाए सब जने। लियो, पतोहिया हमार पकौड़ी लाई गरम गरम, बढ़िया छान के खा जाओ। हले बेटवा, खा ले पकौड़ी गरम गरम। वाह, पकौड़ी कतनी टेस्टी है। ले बेटवा, खा के बता। वाह अम्मा, गरम गरम कुरकुरी कुरकुरी, मजा आ गया खाए में। बच्ची, खाना बहुत बढ़िया बनाउतू तुम, पकौड़ी वकौड़ी बढ़िया बनाउतू। एक नजर में यहाँ पहचान में आई गई कि तुम्हारे हाथे का खाना एकदम अन्नपूर्णा माई बसी है तुम्हारे हाथे में, बहुत टेस्टी खाना, बहुत टेस्टी पकौड़ी। हाँ, यह है बहिनी हमारे पतोहिया, लेकिन बहिनी यही के आए समझा हमार जीवन नरक होइगा, नरक। नरक ये लिए होइगा बहिनी कि अब यही के आए से का जानी कौन किस्मत है भगवान का लिखी लइके आई कि हमार बेटवा खाए लिहिस, समझो, खाए लिहिस। अरे बहिनी, काहे कहत हो? कहू कहू के थोड़ा जिंदगी खाए लिया, तो का बा बिचारी चाहत रही कि तुम्हारे जौन है कि बेटवा ना रह जाए? आखिर वही के सुहाग उजड़ा है, तो का वही का दुख नहीं? जतनी दुख तकलीफ तुमका, तुम महतारी आई वतन, वैसे ज्यादा दुख तकलीफ तुम्हारी पतोह का है, वही के मनसवा आए रहा, वही के तो पूरी जिंदगी बर्बाद होइ गए। एक बिटिया होते हुए भी पूरी जिंदगी बर्बाद होइ गए। अरे बहिनी, सब किस्मत किस्मत का खेल है। पतोहियन के किस्मत अच्छी रहा तो बेटवन का कुछ नहीं हुए देती हैं, लेकिन जंतुआ ही कहूँ बर्त वर्त में कमी राख दीन होई है, करवन मइहाँ या काहो मइहाँ, तो ई भी तो होई गवा, नहीं तो अचानक एक्सीडेंट हुआ ते तुरंत माँ बेटवा नहीं रहिगा। हे बहिनी, तुम्हार तकलीफ हम समझी थे, लेकिन ई भी ते आरोप न लगावे चाहिए। देखो पतोहिया तुम्हार बिचारी कतनी उदास होई गई। हम जाई थे सासू अम्मा, जरूरत हुए तो बुलाई दी है हमका। हाँ, जा तो यहाँ का करी है। आ जाए के मैं जौन है कि हमें बिटिया का भेज दे, अपन देख सुन लिया, बात बात कही कह लिया। ठीक है सासू अम्मा। अरे बहन जी, इनके कहे वहन तुम ना परो, एके चेहरा देख के ना जाओ, एके चेहरा ही बड़ा मदहोश है। ये ठीक है नहीं ना, इका पाँव धरते समझो हमरे घर का बिगाड़ी शुरू हो गया रहा। देख रे अम्मा, कहीं भी ते बुराई करती है, तनी ना कहे के चाहिए। पतोहिया है, वह बिचारी इतने दुख के मारी है, का नहीं अम्मा? हाँ, सही बात है रे बेटवा, हमका तो ये बुढ़िया ठीक नहीं लागत। बेचारी पतोहिया का देख के हमका तरस आवत है। जब हमरे सामने बेटवा ई बात कहती हैं, तो पीठ पीछे तो वही का मरती गरियौती हुई हैं। हाँ रे अम्मा, बेचारी का देख के हमका बड़ा तरस आवत है। या देखो बहिनी, यहाँ आई हमारी बिटिया। कैसा लागी बताई दिया, पूछ पछोर लिए, जौन पूछे पछवारे खोए। हे रे पतोहिया, तो यहाँ काहे का अपन मदहोश सकल लेके, जब भी तो लेके यहाँ तोरा कौनो काम नहीं। अबे थोड़ी देर बाद चाहवा बनाई दिए। ठीक है सासू अम्मा, हम तो बच्ची का यहाँ पकड़ के लान ना, हम कहन थोड़ा खड़ी होई जाए साथे। तोर यहाँ कौन काम खड़ी हुआ गए? जाए भीतर ये कहीं। जब देखा जब चली आई हमारे पाछे पाछे। का हुआ, हम अकेले आई नहीं सके तरह है? यहाँ है बहिनी हमारी बिटिया, जौन पूछे पछोरे को है, पूछ पछोर सकते हो हमारी बिटिया से। अब देखे सुने में ठीक है, पढ़ी लिखी, एमए बीए पास है। अच्छा बिटिया, खाना वाना बनावे आवत तुमका कि नहीं आवत है? खाना वाना हम कबो हाथ नहीं लगाई थे मेरे। हाँ, यह है कि बियाहे का भाई टेम है तो जौन है कि थोड़ा डेट पछाड़ के रखिए तो जौन हम सीख ले आवे। खाना वाना असलियत में का है ना कि हमारे भौजी सब बनावत है। अब हमका कुछ करे के परत नहीं, पूरा काम धंधा वही करे, कपड़ा लत्ता वही छांटे हमारे, खाना बनावे हम अपन कपड़ा लत्ता तक का तो छांटी तो नहीं। जा बहिनी, हमरे घर की तुम अकेली रही हो, अगर तुमका ना आई कुछ खाना बनावे, कपड़ा लत्ता छांटे धोआवे पीछे, तो का करे के तुमका हम बियाह करबे तुमसे, आई? अरे बहिन जी, टेंशन ना लियो, इके भौजाई है ना काम धंधा करे का, सब कुछ वहाँ सिखाई दई। हाँ, अबे आप पसंद तो करा हमारी लड़की का यहाँ। बेटवा हो, तुम पसंद करो। हम का कही, जौन हमरी अम्मा कहिहैं, हमें अम्मा कहिहैं राखे के, बहुरिया जौन अकेली है, घर दुआर संभारे कहीं तो जौन भी कहिहैं हम करबै। अरे बहन जी, तुम बिल्कुल चिंता फिकर न लियो काम धंधा के, खाली बियाहे का हाँ करो, काम धंधा तो सीखिन जाइए भाई। चलो लड़की देखे सुनन तो ठीक है, पढ़े लिखे हैं, बस वही काम धंधा संभाल लिए हमरे घर का बस। कह रे बेटवा, का कही फिर? देखे सुने में तो ठीक है, लेकिन स्वभाव हमका नहीं पसंद आवा। देखे नहीं न अपने भौजाई कहीं कभी डांट दपक के बतलात रहे, बिचारी कोई के कौनो कदर ही नहीं घर में। ये अम्मा, बेचारी बड़े परेशानी में ही है, वो कुछ बोल नहीं पावत, हमरे तो बड़ा तरस आवत रही। का करिहा बेटवा, सबके घर के कहानी है भाई, इनके घर के कहानी कुछ कहत नहीं जा सकत है। हे अम्मा, एक बात कहवा यहाँ रहे ना। हाँ बेटा, बोल। हे अम्मा, ना होते तो वही के साथे माँ बियाह ना कराई दे तू, कामो धंधा सब कुछ कर लिया थे। जौन है सहूर सलीका स्वभाव में अच्छी, बिचारी बहुत परेशानी में है, हमें बड़ी तरस आवत रही अम्मा हो, वही के साथे बियाह कराई दे तू ना, वही के साथे बातचीत कर ले तू। अरे बेटा, ई कहाँ कहाँ चुपाई मारो की? काहे अम्मा, का होइगा? का वो इंसान नाई? ओका जिए का अधिकार नहीं ना? अरे बेटवा, इके सांस बैठी, और ओके बिना परमिशन के बिना जौन है बियाह करी है, बोले तो बेचारी जानत नहीं तो बियाह करी। ऐसे न कहो, चुपे रहो। जौन है, जौने बिटिया के साथे लगाए, वही बिटिया के साथे चुपचाप कर लियो। आ वही के साथे एक लड़का का महतारी हुआ, आ विधवा है ऊपर से, आ सास ससुर के अंडर में, कंट्रोल में है, वो थोड़ा हियां से निकल के जा सकत है। हे अम्मा, का तो ई सब पुरानी जौन है कि बातन कही है, तुमहू मनतू लइके हैं? हम तो करब तो वही के साथे करब, ई बिटिया के साथे हम हरगिज ना करब। जौने काम धंधा का नहीं सहूर, कुछ सहूर नहीं, सलीका नहीं, न बात करे के तमीज नहीं, न अपने भौजाई से भी बात करे के चाहिए, हैं? वही का बिचारी का ना कदरी जब से इनके भाई खतम भवा है, हम तो वही के साथे करब। बिचारी के जिंदगी तो कम से कम संवरी जाई। हम बिटिया कहियाँ एक्सेप्ट करे के तैयार हैं वही की, अब वो कहियाँ। अरे बेटवा, चुपाई मारो, नहीं बहन घर से बेइज्जत करके भगाई दीन जइहाँ। चुपाई मार लियो, चुप्पे, अब सांस ना निकरे के चाहिए, बताई दी ना। यही बिटिया के साथे करो बियाह, ओके साथे सांस नहीं लिया। का बहन जी, बड़ी देर तक सलाह मशवरा करियो, पसंद आई कि नहीं पसंद आई माँ बिटिया? सब कुछ दिए के तैयार हैं दान दहेज में, जौन मांगियो जौन दिया भाई। अरे बहन जी, बिटिया तो तुम्हारी पसंद आई, वही खातिर बेटौना का समझाई तरहन कि अपन जौन है कैले, अपन सब कुछ मिली, और का करे का। चलो ठीक है, फिर जौन है बहन जी, डेट वेट निकाल के अपन पक्की करा जाए। काम धंधा टेंशन न लियो, काम धंधा का हमार बिटिया सब सीख ले 4 दिन में। पतोहिया रे, चाह लाया, मुंह मीठा कराई दिया सबका। अब तोहरी बिटिया का चाह पानी पियावे के चाही भाई, वहाँ बिचारी सबेरन से बार बार दौड़ दौड़ पकौड़ी बनाए रही, चाह दिया रही। आ इनका बियाह तय भई, इन्हों तो अपने हाथन का कुछ खवावे पियावे के चाही, कम से कम नहीं तो कुछ चाहे बनाई देती। अरे सासू मम्मी जी, काहे टेंशन लेते हैं? अब हुआँ उबे तो चाह पानी, पकौड़ी सकौड़ी, रसगुल्ला, चाउमीन, चाट, मैगी सबे बनाए खियाउबे, काहे टेंशन लेतू, परेशान ना हो। ऐसे कहिया वही का बिचारी का मदहोश है, मदहोश है, वही से सब कुछ बनवाए रही बार बार पतोहिए से अपनी। ले आई रे, ले दे दे, अपन पिया जाए। लियो आप लोग चाय पी लियो। चलो बेचारियो बोली तो भला तनी दियार में। वाह, क्या टेस्टी चाय है। वाह, का टेस्टी चाय पतोहिया बनाई। का चाय है, लागत पीते जाई, पीते जाई, कबो खत्म ही ना हुआ यह चाय। सच में आप लोगन का हमारे हाथ के बनाई चाय पसंद आई? सच में बहुत अच्छी चाय बनाए, बहुत अच्छी। तुम्हरे हाथे में अन्नपूर्णा देवी बसी समझो। अबे पकौड़ी बनाए थोड़ी देर पहले, वो बहुत अच्छी बनी, चाय बहुत अच्छी बनी। मन करत यह चाय कबो जिंदगी में खत्म ही ना हुए। सही में पतोहिया बहुत अच्छी चाय। चाह पानी दे दियो, वो चुपचाप अंदर चली जाओ, भीतरे मदहोसिया कहूँ का। यहाँ अपन तारीफ सुने खातिर खड़ी है। तुमसे बोले को कहा, जबान ना निकले के चाहिए। सुने नहीं। अरे चाह पिया बहन जी, वही के मुँहे ज्यादा ना लागा करो। देखे नहीं हमारा घर बर्बाद कर दी थी, ज्यादा वही के शकल सूरत ना देखे के चाहिए। आ चाह पियो, फिर डेट वेट पंडित का बिचरवाए के निखरवावा जाए, बिटिया के बियाह जल्दी से जल्दी कई दे। जौन सब आए हमारी बिटिया के तवाई समझाओ। लड़का हमार रही नहीं गवा तो बिटिया के तवाई, अपन दमाद हियाँ रहे चाहे हुआँ रहे। अरे दमाद हियाँ कैसे रही है भाई, अब तुम्हार पतोहिया है, वही के एक बिटिया है, आ जौन है कि वहू तो हिस्सा है आखिर नातिन का तुम्हारे, तो दमाद हियाँ काहे रही है? अरे सासू मम्मी जी, अब जौन है कि हमरे भौजी का लड़का हुआ था तो भला हिस्सा प्रॉपर्टी में यहाँ हिस्सा ना है, बिटिया वही का बियाह कर दीन जाई, आए तो सब हमारे हियाँ अपन जौन है हक सब हमार है, अपन रहबे हियाँ दुई जने, कबो हुआँ रहब कबो हियाँ रहब। चलो ठीक पतोहिया, बताओ जौन है कि शादी के बाद के बात आए, आखिर का हुआँ हियाँ हम समधियाने में रहा भाई, हमहू तो आखिर हुआँ रहबे, तो हुआँ रहे के पड़ी ना, हमार क्या बेटा सेवा पानी ना करे के पड़ी। अरे सासू मम्मी जी, आजकल के जमाना बड़ा फास्ट है, समधियाने में रह लिया है तो का होई, का हुआँ कुछ होई जाई? हमार बिटिया ठीक कहा तो समधिन। चलो अच्छा फिर जौन है कि रिश्ता विश्ता अपन बिचरवाई ले, फिर डेट वेट निखरवाई लीन जाए। हाँ समधिन, अपन डेट वेट निखरवाई लियो, फिर चट मंगनी पाटा बियाह कर दीन जाए। हमका तो लड़की बिल्कुल पसंद नहीं ना। अपनी बिटिया का देख के हम जीत अपनी बिटिया का मुँह। हमार बिटिया ना होते तो सही कसम से बताई हम कौन गड़ही कुआं ताल में कूदी के मर जाइत। हमार मनसवा नहीं रही जब से इतना इतना हमका ताना मिलत, एकदम जियब मुहाल जियब ई घर में। बस खाली जबरियन गोड़ काटे पड़ी हन, का करी, कहाँ का जाई नैहरे में तो बसर नहीं ना। बिना मनसवा के नैहरे में कौन इज्जत है? बस ये बिटिया खातिर हम समझो जीत। का करी। गई हमार जिंदगी खत्म, फिर कौनो मतलब नहीं जिए का। अरे, ऐसा काहे बोल रही हो आप? अरे नंदोई जी, तुम हियाँ कैसे आए हो? बस तुमसे मिले चले आन। और नंदोई जी न कहो, अबे हम तुम्हें नंद के हस्बैंड ना हिन, अबे हमार बियाह शादी थ्वारे भवा, खाली तय त्वारा तो भवा। ई का कहा तो, हमसे मिले कैसे चले आए? बियाह तो हमारी नंद के साथ तुम्हार तय हवे। मजाक करत हो, भौजाई लागी पद्मा तो मजाक करत हो। अब चाहे मजाक समझ लियो और चाहे सही समझ लियो, आन तुमहिन से मिले, तुम्हारी नंद से मिले नहीं आन। अच्छा, आपका नाम का, बताई दियो? अब नाम लेके हमका घुरइहा, रिश्ते में तुम्हारी भाभी लागी हम, हमारी नंद की भाभी तो तुम्हारी भाभी लागी। अरे, फिर भी एक बार नाम तो बताई दियो। नाम हमार संगीता भैया। अच्छा अच्छा, संगीता जी, कुछ बात करे के रही, बहुत इम्पोर्टेंट। अरे भैया, भौजाई कहा, भौजी कहा, संगीता जी का है? अबे जब भौजी बन जइहो हमरे बियाहे के बाद तब भौजी कहबे, अबे भौजी ना है। भैया, बात करे के रही, बताओ। अम्मा हैं सब जनी घर में बैठी अंदर भीतरे। आ जौन बात बात कही बियाहे शादी करे के होए, डेट वेट शायद निकल ही आई है। पूछ पछोर लिया जा, नंदा रानी है भीतरे, हम यहाँ बासन मांजित रहन। अरे, सब जने भीतर बैठी, हमका उनसे कौनो मतलब नहीं। रह गए शादी के डेट के बात, तो वही सब बड़े लोगन का काम है, हमार ना है। अच्छा, ये बताओ, एक बात का भैया रहन, तुम हमका बहुत पसंद हो, हमसे बियाह करिहो? सॉरी संगीता जी, माफ कर दिहो हमका, लेकिन हम तुमका बहुत पसंद करी थे। हमका तुम्हें नंद नहीं पसंद है, सही पूछो तो हकीकत में। बस बियाह एक जबरदस्ती होई रहा। हम तो अपनी अम्मो से कह दीना रहा कि हमका यही पसंद है, इनके साथे बियाह करवाओ। हमका जौन है कि तुम्हें नंद बिल्कुल नहीं पसंद, उनका स्वभाव बिल्कुल नहीं पसंद, तुम्हारी सास का स्वभाव बिल्कुल नहीं पसंद। हम देखेन एक्के दिन मा, वही दिन एक्के नजर में पहचान गएन, कहीं भी तुमका जौन है ई घर मा प्रताड़ित कीन जात है, टॉर्चर कीन जात है, ई हमसे सब द्याखा नहीं देखेगा। और जौन है कि यही लिए हम तुमका मने मन वही दिन से चाहे लागेन। अरे भैया, ई का कहा थो? नंद के साथे बियाह लाग हमरे साथे करवइया हो। केहू सुन ले ई बात तो महाभारत होइ जाई हमरे घर मा। हमार नंद, हमार सास जौन डाइनी है कि जनते हो, फिर हमका ई घर मा जियब मुहाल होइ जाई। कौनी तनक हम अपन बिटिया खातिर ई घर मा जिंदगी गुजर बसर कइ रहेन कि चलो जौन खेती पाती है, जे जाती है, थोड़ा बहुत वही पढ़ाई लिखाई दिया है हमारी सास, अपन बियाह शादी कर दिया, वही के बाद हमार जिंदगी समझो खत्म है। हमार बिटिया न होते तो हम कुआं ताल में कूद के मर जाए। लेकिन भैया, ई रन के बात आज के बाद ना करे भैया, नहीं तो हमरे घर में हमार नंद सास जान जइहैं ना तो हमका डंडे लेके अब की जबरियन भगाई दिया है। ऐसन रोज कहती कहूँ चली जाओ, चाहे जहाँ का चली जाओ, चाहे नैहरे चली जाओ, दोबारा ई बात ना करे। हम बियाह कैसे कर सकी? एक बिटिया का महतारी हन भैया। अरे तो तुम्हार कौनो अबे जिंदगी होई गए, उमर बीती गई, 6 महीना तो बिटिया है। हम तुम्हार बिटिया एक्सेप्ट करे के तैयार हैं, तुम्हार बिटिया एक्सेप्ट करब, तुम्हें साथे बियाह करब, तुम्हार जिंदगी एक अच्छी बनौबे। ये नरक से तो कम से कम निखर जइहो, समझे कोशिश करो। का करे, हम अकेलापन बहुत महसूस करे थे। कहूँ के साथे सुख दुख नहीं बतला पाई तो सिवाय घर में वही मारपीट, लड़ाई झगड़ा, टॉर्चर में रह जाई थे। चाहे जितना गरियावे हमारी सास नंद, चाहे मारे, लेकिन का करी, कुछ नहीं बोले पाई थे। चाही तो हमहू के हमारे एक कौनो जीवन साथी हुए कि जौन हमारे बिटिया का सहारा बने, हमारा सहारा बने, जौने से सुख दुख की बातें दुइ ठे बतलाई पाई, अपन सुख दुख कही पाई। लेकिन का करी, बियाह कर लई हमहू चाही थे, लेकिन ना करी, हमारी सास नंद राजी ना होइहैं। और फिर तुहार बियाह तो मैं नंद के साथे तय भवा तो कैसे होई जाई? वही तय करे है ना, हमारी अम्मा तय करे, हम नहीं तय करे। हम तो अपनी अम्मा से पहले वही कह दीना रहे कि हमका वो पसंद नहीं ना। तो ठीक है, बियाहे की तैयारी हुए दियो, और नंद का अपन तैयारी करे दियो। जस वी करिन ना, वसे उनके करनी की सजा मिली। बियाहे में यहाँ सिंदूर तुम्हारे मांगे में भरा जाई, भंवरी बियाह तुम्हारे साथे होई। अब करे दियो उनका। लेकिन कैसे? हमरे तो कुछ समझ में नहीं आवत है। मंडप के नीचे तो उन्हीं का बैठावा जाए। और फिर हम ई धोखाधड़ी नहीं कर सकी तो अपने ससुरे वालेन के साथे। तुम धोखाधड़ी नहीं कर सकते, वी जौन रोज तुमका प्रताड़ित करत ही, तौन वी अच्छा करत ही दोनों जने। हमरे यहाँ एक रिवाज है कि घूंघट ओढ़ के जौन है कि मंडप के नीचे भंवरी बियाह होत है। अब घूंघट में अदला बदली करवाई दिया, पता ही नहीं चली। तुम बैठ जाए, उनका जौन है वो तो हम ठिकाने लगवाई दिया भाई। नहीं, नहीं भैया, ई हमका बिल्कुल मंजूर नहीं, गलत काम। हमार बियाह होए चाहे ना होए, हम बियाहे खातिर नहीं मरी जाइत, बस अपनी यही छोटके बिटिया खातिर कि हमार बिटिया के जिंदगी संवारे वाला, पढ़ावे लिखावे वाला, कमाए धमाए वाला कहूँ मिल जात है साथी, जीवन साथी बस। अउ हमका कुछ ना चाहिए भैया, रह दे भैया, भी के धोखेधड़ी वाली बियाह हम ना करबे। तुम कितनी भोली, तुम सबके बारे में कितना सोचतू है, लेकिन एक तुम्हारी नंद है, सास है, एकदम डाइन वाला व्यवहार करती है, राक्षसनी तुम्हारे साथ है। भैया, यहाँ चले जाओ, नहीं अगर केहू देख ली ना तो समझो घर में बवाल महाभारत मच जाई। बस यहाँ जाओ, अब ये टॉपिक पर कबो बात ना करो, ये बियाही का बात कबो ना करे भैया। जौन सहयोग तुमका करे के होए, तुम नंदोई बन के भी कर सकत हो, लेकिन आदमी बन के ना करे तो ज्यादा ही सही, नहीं बहुत रिश्ता उल्टा पुल्टा, बहुत गड़बड़ हो जाई सब कुछ। सब मने थू थू करिहैं गाँव समाज के, हम ना करबे ही बीत के धोखेधड़ी में शादी। ई बात तो तुम बिल्कुल सही कहो कि जौन है सहयोग करे के होई तो हम नंदोई बन के कर सकबे। ई तो बिल्कुल हमका जौन है बात का अंदाजे नहीं रहा, सोचबे नहीं भएन है। चलो अच्छा ठीक है फिर, लेकिन तुम बहुत अच्छी, तुम बहुत भोली हो। अब का करी, हमार बियाह तय होइगा तुम्हरे नंद के साथे, लेकिन हमका बियाह तुम्हरे साथे करे के मन रहा। चलो भैया, बियाह में देखा जाए फिर। जब तुम नहीं राजी हो ई बीत बियाह करे तो फिर कैसे होई पाई? नहीं तो हम तो कहे ना है कि हम करबे तुम्हरे साथे बियाह। नहीं भैया, हमका धोखाधड़ी वाला काम नहीं अच्छा लागत है, समझ गए भैया? नंदोई बन के हमार भलाई कर दी, मैं बिटिया के शादी बियाह में मदद करवा दियो, पढ़वाए लिखवाए दियो, बस इतने बहुत उपकार कर दियो, बहुत आए। अब बस आवा जावा करिहैं, थोड़ा सासू अम्मा भी सुधरी रहवा करिहैं, थोड़ा नंद रानी सुधरी रहवा करिहैं, थोड़ा समझा बुझा के रखो। हमार तो बोले का औकात ही परत नहीं, दुई जनन के आगे भाई हिम्मत ही नहीं परत। चलो ठीक है, फिर शादी में यहाँ मिला जाए। ठीक है भैया, जाओ। बस यही बिटिया खातिर हम सोचित रहन कि वो मिल जाए, लेकिन ठीक है, नंदोइन बन के सहयोग कर दिया है, तब ही ना हम राजी हैं। आए रहे शादी के प्रस्ताव लेके, का करी, हमारी जिंदगी में यही सब कहाँ हवे। ओम मंगलम भगवान विष्णु, ओम मंगलम गरुड़ध्वज, ओम ब्रह्म स्वाहा, ओम ब्रह्म स्वाहा। शादी संपन्न हुई। अब वर वधू फेरे लेंगे और वर जो है लड़की के मांग में सिंदूर भरेगा। चलो, कम से कम हमारी नंदरानी नहीं इतनी अच्छी है, लेकिन नंदोई जी तो बहुत कुछ समझत है, बहुत कुछ। कम से कम बाद में हमारा सहयोग तो करिहैं। एक घी का डिब्बा मंगा लो, सिंदूर की डिब्बियाँ मंगा लो। जी पंडित जी, देखो मंगाई थे। जा रे पतोहिया जा, तो का यहाँ खड़ी रहत बार बार, काम वाम देख ले जाए, जौन परा हुआ है, सिंदूर के डिब्बी और जौन है कि घी के डिब्बी ला के दे दे, बाकी काम धंधा देखो जाए अपन, जा। यहाँ खड़ी मुँह ताकत। अरे सासू अम्मा, जाई था, बस हम कहन ती भंवरी बियाह देख ले, फिर जाई, काम में धंधा तो करित रहन जब से लागी रहन। ती भंवरी बियाह देखे तो जौन है कि चाहबे करी न, भौजाई आई न, हम कहन फूल उल डार दे, भंवरी बियाह देख ले तिनी के, फिर जाई था। खड़े खड़े ऐठे मुँह ताकती नहीं कि हमरे बक्सा मइहाँ धरे उठावे जाए, माँ कपड़ा पड़ा धर दिए जाए, साबुन सट्टा धर दिए जाए, तेल पाउडर क्रीम सब धर दिए जाए। विदाई हुए के टेम होई रहा, सुबेरहा होई रहा। सुन लिया माँ बिटिया का कही सी, एक सामान छूटे का ना चाहिए, सब एक एक धर दीस के ससुरे जाए वाले बक्सा मइहाँ जौन खरीदा गवा। आ जाके अपन काम धंधा निपटा जाए, सामान दई के। हियाँ खड़ी होए के मुँह ना तको, हियाँ भंवरी बियाह हम करवाए रहन, जा। बियाहे के दिन बताओ, जौन है कि ऐसे ऐसे पंचन के काम है कि डांटी धपा के जबरदस्ती, एको मिनट का हम जब से आयन देखेन वो बैठ नहीं बिचारी। सासू अम्मा बस लइके दे दे या तुम घी के डिबिया बिया, सिंदूर के डिबिया, फिर हम जाए अच्छा काम धंधा करवावे। नंदरानी के सामान रखे दे जाए बक्सा में सब। अरे जल्दी लाओ भाई, मुहूर्त निकला जा रहा है। वर जो है वधू के मांग में सिंदूर भरे। जा जल्दी लइके आ जा। पंडित जी, अउ कोनो मंत्र वंत्र हुआ जब तक पढ़त जाओ। मंत्र उच्चारण सब हो गए, बस वर वधू के मांग में सिंदूर भर दे, फिर हम फेरे करवा दें। हे सासू अम्मा, लियो यही सिंगार वाले मइहाँ, ई मइहाँ घिउ का डिब्बा रखा, ई में सिंदूरा रखा। देख लिया रे अम्मा, देख लिया, कहीं भी हमार सिंगार के सामान जानबूझ के भौजइवा गिराए दिहिस। ई डाइन है, डाइन। अपन मनसवा त खाइन लीस, हमरा मनसवा खाए में लागी। ए सासू अम्मा, माफ कर दिया, हम जानबूझ के नहीं गिरावा सासू अम्मा। हरामजदनिया, हमार बेटवा त खाए के बैठ गए, हमारी बिटिया को मनसवा खाए में लागे है। आय, ई भी तक सिंगार के सामान गिरावे का चाहिए। हरामजादा, तुमका हम वही ईंटें उठाए उठाए पटक पटक वही तुमका हम मारब अच्छे से। ए सासू अम्मा, कान छोड़ दिया सासू अम्मा, बहुत पिरात है, कान छोड़ दिया। सासू जी, कान छोड़ दियो चुपचाप। अरे बेटवा, तोय नहीं जानत है, जानबूझ के सब करा करत। बस सासू जी बस, हम इतनी देर से यही तमाशा देख रहे हैं तुम दुइ जनन का, महतारी बिटियन का। बस अब बहुत होइगा, अब हम नहीं सह सकित। लो, जिसकी शादी हम करवाने आए थे उसकी तो हुई नहीं, और दूल्हे ने किसी और के मांग में सिंदूर भर दिया, अब तो शादी हो गई। आज से हम पति पत्नी हुए, अब चलो मेरे साथ अपनी लड़की लो और मेरे साथ बारात में विदा हो। अरे भैया, दामाद बाबू, ई काहे करे हो? हमरी बिटिया के साथे बियाह हुए वाला रहा, हमरी पतोहिया के साथे कइ लिहा। ई तो हमारी जिंदगी सुधरे से पहिले बर्बाद करवाए दीन भौजाई। बर्बाद नहीं करवाए दीन, अपन जिंदगी सुधार लिहिन। तुम दुइ जनी डनियों के चक्कर में ही अपन जिंदगी बर्बाद करे हैं। हैं? तुम्हारा भाई मर गया, तुम्हारा बेटा मर गया, सासू अम्मा, तो इसका मतलब ये नहीं उसकी गलती है, उसको प्रताड़ित कर रहे तुम लोग। बस बहुत सह लिया, सुन लिया उसने, अब उसकी जिंदगी शुरू होगी, तुम लोग की बर्बादी होगी। अब हमारी शादी हो गई है, चाहे तुम विदा करो चाहे ना करो, हम लेकर जा रहे हैं। चलो अपनी सामान उठाओ, आज से हम दोनों पति पत्नी हैं, हमारी बेटी है एक। चलो। ई का कर दी हमरे मांगे में सिंदूर भर के, ई सब नहीं करे चाहत रही। इहे करे के चाहत रही। अब चलो कि जबरदस्ती उठा के ले जाऊं? चली थे, बिटिया तो ले लई आपन। हे सासू अम्मा, आज से हम ई घर से विदा होई रहेन, आशीर्वाद दे दियो। आशीर्वाद नहीं तो तोहिका हम सब दियाबई। हमारे दामाद हुए से पहिले अगुवाई लिहे तोय। हे सासू अम्मा, उसका कोई दोष नहीं है, जो भी दोष है मेरा है, समझ गई? उसको एक शब्द कहने की जरूरत नहीं है, आज से वो मेरी पत्नी है। अब चलो यहाँ से। चलो हम भी जा रहे हैं, हमारा दक्षिणा हमारे घर में भिजवा।